हाँ जिज्जी, हाँ जिज्जी, आराम आराम से चलाए बाबू, बहुत ना धमियाड़ा देखाती बा। कौन लड़िकवा पसंद आवत है तुहैं? ये दखिनहिया, दखिनहिया रे। हाँ जिज्जी, हाँ जिज्जी, आई है, आई। का बा जिज्जी, काहे एतनी हवा ही, कौनो बात होइगा का? अरे दखिनहिया, अरे दखिनहिया, उतर हाली, जा देख ललकी कहाँ बाय। अरे हमारे जिज्जी, बतिया बताओ दादा, का होइगा? अरे बात बड़ी गंभीर होइगा रे। अरे हमारे जिज्जी, जियरा सनका है दादा, कवन बात होइगा? अरे दखिनहिया, अरे चिरकहवा कोठरिया बंद कइके खूब रोवत बाय और चिल्लाए चिल्लाए कहत है कि बड़की माई हो, मझिलकी काकी, छोटकी काकी का हेर के लाओ जल्दी और चलो हमरे ससुरारी। हाय रे दादा, जिज्जी के मरि गा का? अभागव भली भा, मरा के तो नाव नाई लिहन केहू का। अरे कोइली पतोहिया के छोटकी बहिनिया के बियाह कहूँ और तय होत है। आज ओका लड़के वाले देखे आवे वाला है, तो चिरकहवा मुड़वा पटक पटक रोवत है दादा। कहत है कि जाओ छोटकी काकी का, मझिलकी काकी का, सबका हेर के लइके और जैसे ही तैसे आनन फानन मा चलो, नाहीं तो हमार मुइली हमसे अलग होइ जाई। दादा, एतना चाहत रहे मुइली का ओकर बपवा महतरिया, कहूँ और तय करत हरिया। आहि रे दादा, अरे कोइली पतोहिया गजब ही, अपने बपवा महतरिया से कह नाई पावत रही कि हमारे देवरा एतना चाहत हन, ना कहूँ और करो जिज्जी। अभली भा बातचीत करे का समय नाई है, जैसे हो तैसे उतरो और झट से जाओ ललकियों का बताओ और चलत है चिरकहवा लेके तीनों जनी का, और बहिनी कपड़ा सपड़ा ना बदले लागे हो, नाई देर होइ जाई। अरे दादा, जैसे हो तैसे चलाओ, नाहीं तो ओकर बाप महतारी कहूँ वह लड़िकवा से तय कइ दिहैं, तो चिरकहवा जहर माहुर खाइ ली कहत है। अरे दादा, ई कुल बात है तो उतरी था हमारे जिज्जी। या जिज्जी, तो एक लड़की और ब्याह करे वाले दोई लड़के, ऐसे कैसे ठिकाई? अभागव भली भा, तू तो गजब रयाल ज्योतिउ, यही सोच समझ लेबू। अरे चलो पहले वह लड़िकवा वाले कुल पहुँच चुका है, हमरे लोग पहुँचो हाली। जाओ तू ललकी बोला के लाओ झट से। ठीक है जिज्जी, ठीक है, हम जाइत है, तू चलो चिरकहवा लगा। दौड़ल्ला जाए। चली था भैया लोग, बहिनी लोग, एक जोड़ी पायल धइली और कुछ रुपया पैसा, और जाई जाई चिरकहवा का बियाह तय करी। कैसे ओकर बाप महतारी दूसरे घरे तय करत है, बह चली के बताई था। आई था, आई था चिरकहवा, निकार मोटरसाइकिलिया। तनिका आराम आराम से चलाए बाबू, बहुत ना धौधियाए। कहूँ ऐसा ना हो जिज्जी कि अपने चिरकहवा से सुन्नर हुआ उ लड़िकवा। देख बड़की माई, मझिलकी काकी और डरवावे लागत ही एक एक बात कहि के। का हम डरवाई थे रे, सही कही थे, जौन मनम है। जेकर लिखा होई तेकर होबे करी, पहिले पहुँचो। हम इहे सोची था ना बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, कि जैसे हमार दतवा है मुँहा बावा रहत है, वैसे लड़कियों का दतवा है मुँहा बावा रहत है, तो कुल मिलाई का हमरा ज्यादा जुगाड़ लगावे कि तय होइ जाए। तो बाऊ तोरे ना जुगाड़ लगाए, तब का वह लड़िकवा का जाए थे जुगाड़ लगावे, ओका का जानी हमन रे। चल बड़की माई, पहुँच गवा गए सारे के गाँव मा। के दखिनहिया, केस दुई अखिया ही कई गा है, हमरे लोग के परिवार का खटिया मिला है, और देख वह लड़िकवा का कुर्सी, ओकरे महतरिया का कुर्सी। हाँ जीजी, जान परत है कहूँ हमरे लोग से बड़ी नीक ही। हे, हे, ई काहे दुई अखिया ही कई गा है भाई? उनके परिवारन का कुर्सी मिला है, हमरे परिवारन का खटिया बैठे का। काहे हो, पहिले हमरे लोग पहुँचन है, तो हमरे लोग कुर्सी पायन, बादी मा हो तो खटिया बैठो। ये तो सारे, देखत है बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, सारे का दतवा। ए हे, बहिर नाई है, हमार दांत निहारत हो, पहिले आपन दांत देखो। हे बाऊ हे, अरे दांत या करती ना झगड़ा करो। मने देखा जात है, सीधा कहत है सार हमें कि दतवा देखो, आपन दांत नाई देखत है सार, मुँह मा किया हल जाए बाय रहत है मुँह। सार तुहसे तो नीका है खोपड़ैला अस है तहार। भैया, कहो हाथ जोड़ ली, गोड़े परि जाई दोनों जने के, दांते करती झगड़ा ना करो। दतवे वाला लड़िका तो हम हेरत रहन, जब हमरे बिटिया के दांत बड़ा बड़ा है, तो हमें वैसा लड़िको तो हेरे के रहा। हाँ, तो चुपाई मारि के अपने बिटिया के बियाह हम ही से करो। तोहरे बिटिया के दांत एकदम हमरे दांते से मिलत है। ये जौन सार बैठा है, इनके नाई। खबरदार से, जहाँ बैठा हो वहीं बैठा रहो। मने हमरा ही लड़िका का कोसत हो सब है। तीन तीन जनी का लइका आ हो, तो सोचत हो जीत जाब नहीं। रहे दे रे बाबू, रहे दे, चिरकहवा ना मुँहे लागू, बड़ी बज्जातिन देखात ही महतरिया। अच्छा चुपाई मार के तू लड़की के वर मुँह करो, हमरे लोग तो नाई कुछ बोली था लड़िकन के वर से, तू तो पहिले बोल दिहू। हाँ तो आपन लड़िका बरजिया रहो। एक तो कुर्सी पाई गहू मेम साहब गत बैठी ही और खटिया पाई गई हमरे लोग। तो वाय होती पहिले में, हमरे लोग पहिले आ रहन तो कुर्सी पायन। देखो भाई, तोहरे गुर्राए आवत है तो गुर्राए हमरे लोग के आवत है। ई ना जान्यो, चुपाई मार के जौन होत है तौन होए दियो। यहाँ लड़ाई झगड़े और अखाड़ा खड़ा करे नाई कवा है। हाँ तो कहि दियो अब कि हमरे लड़िका का उल्टा सीधा बोली ना तोहरे लोग का लड़िका। देखाओ, देखात है केतनी बज्जातिन सासु तोहरे बिटिया का मिली जो तो एकरे घरे बियाह कइ देबो। कहे दियो, कहे दियो समधी, हम बहुत सोझ हई, उड़ावत है। अच्छा छोड़ा जाए ई कुल बात, जेकरे किस्मतिया मा हमार बिटियावा लिखी होई, अब्बे यहीं फाइनल होइ जाई कि कौने लड़िकवा से होई, कौने नाई। सही कहा गए, सही कहा गए। बप्पा रे, बप्पा रे, हम्मे तय गए है दौड़ के बोलाए लाए है कि चलो लड़की वाले आए देखाए, और भैंसिया कहूँ भाग गए होत तो, चरावत रहन बगिया मा। भागी नाई, भागी नाई, भैंसिया समझदारी बा, नहाती होई पोखरवा मा। तब्बे घंटा भर से सोची था काहे लड़किया लाठी लिहे ठाड़ी बा। अच्छा, जौन कुछ आप लोग का पूछे जाँचे क होए, लड़किया से पूछ जाँच लिहा जाए, ओकरे बाद मा चाह पानी मंगाई। लड़किया का महतारी नाई देखाती है, कहाँ है? वोनहीं तो चहिया पनिया बनावती हैं। जब आप लोग अचक्के में आवा गए लड़की देखाए, तो अपन अटुआ है, अटुआ ही घर मा करत ही जौन देखात है। बात अइसन है कि हम बम्बई मा कमात हई और जाए वाला रहन कमाए, तो ई भय कि देख दाख लियो, निश्चिंत होइ जाई, तय वय होइ जाए, तब जाई। तो ई काहे इतना बड़ा लफड़ा खड़ा करा गए कि एक लड़की का देखे दुई लड़के आए, तय तो हमरे लड़िकवा से होबे रहा आपके बिटियो के बियाहवा। अइसन है, बतिया चितिया दूनो जगह ही चलत रहा, तो जब आप देखे आयु ई, तो यही गौवा के कौनो चुंगली खोंस दिहिन, तो वहू लड़िकवा के यहाँ के सब आइ गए देखे, यह बात परा है और कुछ नाई। बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, तोरे लोग काहे चुप हिउ? ओकर मतरिया देखो टपर टपर केतना बोलती बाय, कहूँ तय ना कइ लेउ। चुप रहु रे बाऊ, जो गरजते हैं वो बरसते नाई हैं। ए हाँ बड़की माई, देखो आज फैसला होई के रही कि कैसे आपके लड़की का बियाह होई, और बाद मा फिर लटकायो ना दूनो जने का। हाँ, हाँ, ई तो हइये है। जल्दी सेती जौन कुछ पूछे को पूछ लो, हमार जू हमरे भैंसी मा लाग है। ठीक है, तो पहले हम पूछित है। अच्छा बताओ लड़की, तुहा हमार लड़कवा पसंद बाय? अबही ना आवा पूछ अम्मा, अबही ना आवा पूछ, यही लागे कुल ना पूछ। बताओ लड़की, तहार काव नाव है? हमार नाव है मुइली देवी, कच्छा 1। तहार बप्पा कहत रहे पढ़ले लिखले नाई हो, और तू कहत हो कच्छा 1। कच्छा 1 तकुल पढ़े है, यही नाते कही था कच्छा 1। गुनो ढंग पूछ लिहा जाए, बहुत गुनी ढंगी हमार बिटिया बाय। गाना बजाना, गुन ढंग, खाना पानी कुल सुतारे मने आवत है कि एको चीज नहीं आवत है? बड़की माई हो, देखी तो तोहरे तीनों जनी कुछ पूछते नाई हिउ, अब देख लिहो तय कई दी। प्यार करत रहन हम, मार ले जाई उसार। रुकी जा, रुकी जा, वन्हा पूछ लेवे दे, तब अब्बा हमरे लोग पूछब, घबरा ना तय। तब और का, वन्हा पूछे दियो। का रे चिरकहवा, इतना तो तोरे अकिल होई ही चाही, जब एक लड़की का देखे दुई लड़के वाले आ हैं, तो पहले वन्हा चानस दे, तब अब्बा हमरे लोग पूछब। अब चाहे पहले वह पूछे, चाहे हमरे लोग पूछी, सथवे थोरो पूछ मिली। तो मझिलकी काकी, लेकिन तोहरे लोग जल्दी पूछो अब। हाँ, हाँ, ठीक है, पहले चुपाई मार के सुन। बताओ, बताओ, गुना ढंगा कुल है बिटिया? तब और का, आलू धोई लीत है, ओकरे बाद आलू छील लीत है, आलू काट लीत है, मसाला पीस लीत है, कराही मा तेल डार दीत है, छौंक लीत है, नून डार लीत है, तोप दीत है, होई जात है, अंगुरिया से दबा के देखीत है। ओकरे बाद लकड़िया डारा करीत है चूल्हिया मा कि चूल्हिया बुताए ना पावे, फिर पिसान सान लीत है, रोटी बेलीत है, तब एक रोटिया उल्टीत है, ओकरे बाद डबल डबल रोटी ओकरे ऊपर धई के तब फुलाइत है। काम तो एतना करित कि गिनावे लागब तो भिन्नही होइ जाई। बढ़िया भिन्नही जैसा उठित पूरा घर बहारित और कुल कुरवा करकटवा बल्टिया मा भरि के और लई जाइत घुरवा पर फेंक के आइत है। तब जब आधे राही पहुँचित है तब दुई परक चढ़े के बाद तब चौखटवा परत है, चौखटवा नाख के तब घरा मा आइत है। तब घरा के अंगनवा मा कोनवा बल्टिया धरित है। रहे दे अम्मा, काम धाम पूछबे ना कर, नहीं भिन्नही होइ जाई। कमियाड़ा देखाती बाय बिटियावा। का करी रे बाबू, यह तोर दतवा जो तो चौड़ा चौड़ा खपड़ैला यस ना होती तो बियाहवे ना करे आइत हम। बकिल तो मजबूरी मा बढ़हने दाँत का पतोह हेरक परत है हम्मे। अरे अम्मा, जौन कुछ मेर तय कह पाओ तय कह दे। हमरे तो यह डर लागत है कि जौन सार एक मिला और देखे आए बाय, वही के दतवा से एकदम बिटहिनिया का दतवा मिलत है। कहूँ यस ना हो उन्हने सारन के तय होइ जाए। तू घबराओ ना, वह नाई होए पाई चाहे जौन होइ जाए। देख बाबू, एतना चीज पूछित है कि वन्हन का दाव नाई दीत है। कुल मिली मारे डर के सुपुट्टी साधे हैं, हम्मे बहुत बड़ मनई जानत ही कुल। हाँ रे अम्मा, बड़ मनई तो तय लगता है। ऐसन है ना, तोहरिया महतारी और पूत के कब्बे से देखित है, सलाह होत है हिवर मुँह कई का। अब हमरो लोग का चानस दियो। अम्मा, एका सारिया का तो मना कहत है, उठा के पटक दी, मरे छुट्टी पावे। ए भाई, जौन कुछ सलाह करे खो माई पूत मा, सही कहत है हमार लड़का, जाई कब घरे सलाह करेउ, हमरे लोग का मौका देबू कि नाई कुछ पूछक? ओ देख रे बाऊ, हम तो सोचत रहन तीनों हम्मे डराती हैं। नाई डराती, नाई डराती रे अम्मा, बाहर मुँह कैले। अच्छा बिटिया बताओ। बस, बस, अब हमरे लोग पूछब, बहुत तू पूछ लिहू, तू ही कुल पूछत जात हियो। अच्छा बिटिया बताओ, अब हमरे लोग पूछब। पूछ लिहे दिहा जवन हू लोग का तनिक भर आपे, सही बात है, कुल पूछती हो। हे बिटिया हे, हमरा ही लड़के के पसंद करो, बाद मा जेवरी गहना से लिया से देब तुहाँ। का फुसुर फुसुर करत हो बिटियावा से हो तू? का हो, तू बड़ा रखावे वाला बना हो, पूछे को जौन पूछ लियो, का फुसुर फुसुर करी थे, ढेर सुनत हो। हे बिटिया, हमरा ही लड़के पसंद करियाओ, खूब तुहा बैठाए के खवइबे अपने घरे। बहुत होइगा बड़की माई, मझिलकी काकी, पूछ तो न ई। अरे बाबू, पूछी था, पूछी था, चल बाहर मुँह कर। पूछे पछोरे का है बच्चा, ई बताओ, दोनों लड़कवन मा कवन लड़कवा पसंद है आवत है तुहैं? सही बात है, सही हमारे जिज्जी कहा थी, पूछे पछोरे का है। जब वो कुल पूछी तो हमरे लोग सुनबे किहन। सौके सीधी बात बिटिया बताओ, तुहैं दोनों लवंडन में कवन लवंडा पसंद है? हे ऊपर वाले, ठिकवाए दियो तो मजार पर चादर चढ़ावे अइबै और हनुमान गढ़ी पे लड्डू। पप्पा रे, तो जनता है केका हम पसंद करी था। सोचो समझो जैसन करो बच्चा। मुइली बताओ ई। ई तो सार ऐसन नाव लइका कहा था, मुइली बताओ ई कि जान परत है कहिया क चिन्हार। तू तो वहर मुँह कैलियो, नाई तो हमार माथा जब टनक जाई ना तो उठाई के पटक दियबै, गिर परबो भुइयां। सार बड़ा हरामी है। दोनों लड़कन मा कवन लड़का पसंद है बिटिया, जल्दी बताओ। हे हे, हम ही कहा तुहा शहर मा घुमैबा। हम गाना के राही गाय के बताए पाइब के पसंद है, अगर समझ जायो कुल बात तो बहुत ठीक है। तो का भा बिटिया, गनवे के राही बताए दो गाय के के पसंद है, ओकर कौन बात है? हाँ हाँ, गाय के बताए दो के पसंद है। हे नैहर में हे गोरी, कुछ कइले रह्यू कि ना? हे प्यार मोहब्बत का बतिया बतियौले रह्यू कि ना? हे जियरा कई कसम सच बोला तनी। हे अपने दीदी के, हे अपने दीदी के देवर क पटैले बानी। और दूसरका सुनाई था, सुनो, अब की और क्लियर होइ जाई। हे याद कर जब से कुंवार हईली, तोरे आवे से पहिले दीदी के देवरा का रहली। अरे हमार मुइली त बड़ा हिम्मत राखे हम करती। जियो हमार मुइली जियो। हाँ हाँ जियब हमार चिरका है जियब। हे दिल खोल के देख तेरा ही नाम होगा, चिरकहवा तोहरिया गौवा में बदनाम होगा। ई करिया सारे कैसन माजरा है? ए लवंडी, केसे प्यार करत है रे? कहिस तो रे बाबू, गनवे गनवा मा दीदी के देवरिया का। हाँ, तो जाने रहा, वनके दीदी का देवर हम ही हुई। जाओ देख ले पुरान वीडियो तमाम परा है। नरदा है हमार बड़ा भाई हुए, और कोयली हमार बड़ी भौजाई हुए, और कोयली का बहिन है मुइली हुए, और नरदा है का भाई हम चिरका है हुई। तो सारे तुअर सेटिंग रहा ऐसे पहले में। हाँ सरऊ, तू फुटो यहाँ से। काव जानत रहो कि हमार बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी कुछ पूछत नहीं तो बउरही ही। उ गए ही 6 महीना दीदी के यहाँ हमरे रहाली, और हम प्यार करे लाग रहन वसे, और उहो हमसे करती बाय। ओकर काम धाम हमरे घर भर देखे हन नीक कैले थी कि नहीं। कहल लड़की के बाप, यह बात तू फोने पर नहीं बता पावत रहा, बोलाए के बेइज्जत करे अपने दुआरे पर हम्मे। चल अम्मा चल, 1 मिनट ना यहाँ रुके लायक है। माफी दिहा जाए, क्षमा किहा जाए, नाई जानत रहन कि लड़किया हमार कबूल दी गनवे गाना मा। अब भाग दहिजरा का पुतवा। हे, हे, हमरिया बप्पा गरियायो भरना बताई दियत है, नहीं तुहसे ढेर गारी हमरे आवत है का जाने लिहो। भतरा काटाओ, दहिजरा क पुतवा का माई तो तू हुआ। गठाई दे मुइली नीक करे। बड़की माई अब देर ना कर, जल्दी से मुँह देखउवा निकार बैगवा में से। मझिलकी काकी तहूँ पैसवा गिन जौन अपने अगवा धरे है। तय होइगा, तय होइगा बियाह, मार लइगवा गा हमरे लोग।